हे बूढ़ी अम्मा, हम्मै तोहसे कुछ कहै क है। अरे तो यहाँ का नेटई फारत हो, अब घर में आई तब कहियो, महारे दुहारे नाई कुछ कही जाला, चार मनई सुनिहैं, तोहर दादा माई सिखाए नाई रहिन का? अरे जब घर में मिलो तू तब तो ना कही, तू यार वार फर्राटा मारे रहलू, कबो मिलबो करलू घर में से ले, यही दुआरी पर से आर्डर लगाए रहबू, पतोहिया पकौड़ी लाओ, समोसा लाओ, नमकीन लाओ, चाय लाओ, जैसे नौकर चाकर बसा के राखे हैं। अरे तो तोसे नाई मांगब तो जाके पड़ोसी के यहाँ मांगब, काहे तोका मिनमिनी लाग गया सुबेरे सुबेरे? हम बताई देत, हम घर का काम अकेला पूरा नाई कर पाइब, तोहू के हाथ बटावे के पड़ी। अगर मंजूर हो तो बताओ, ना तो चली हम अपने नैहरे। अरे कई दिन केकर भैया भतीज नैहरे राखे हैं कि तुहें राखी पइहैं? हम्मै ज्यादा नैहरे के तान न सुनायो, ना तो डंडा लइके खदियार दियब, और जब तक नैहरे में गन्हाए नहीं जाबू तब तक लइके आइब नहीं। देखो, हम सीधे सीधे बताई देत है, कौनो बहाना बाजी हो तो न तोहरे घर बतिया लुकवा के बतुआई। अरे घर में काम बहुत ढेर पड़ जाला हमरे अकेला पे, और तुहू फरमाइश ऊपर से मारे रहलू। अब हम यहाँ घर में तब रहब जब तुहू घर के काम बटैबू तब। तुहू थोड़ा काम करे के पड़ी और थोड़ा हम करब। देख लो यह बहिनी, आई गे जमाना कस। अरे ननद से कहती तो कहबे करती कि तुहू हाथ बटायु, ससुइयो के नाई छोड़ी, ससुइयो से कहती तुहे काम करावे के पड़ी तब तो हम रहब, नाई तो चल देब। बताओ, एक हमरहू लोग का टाइम रहा कि खाँची भर परिवार रहिन, लेकिन का हिम्मत नाई रहा कि जबान हुमास दी कि आज हम खाई का नाई बनाइब। अरे मुँह का ढक्कन बंद करो, पहले आधा आधा काम बाँट लियो। अरे हम खाना बनाइब, तब तू का करबू, जानत हो? हम खाए लेब, और का करब? और हम बिस्तर लगाए देब तब? तब हम सोई जाब, आधा काम तोहार होई गए, आधा काम हमार होई गए। ठीक है, तब एक दिन खइका में हम जगमाल घोटा मिलाई देब, तब तोहे ढुरकाई देब तोहरे आगे, तब तोहे पता चली आधा काम केका कहत हन। नहीं, नहीं, तो भतरा काटे नैहर में जन रहे दे, हम तो न बनाए, क्या हम बनाए खाए लेब आपन। अरे तो सीधे सीधा काहे नहीं कहते नैहरे जाए के मन बा, तब कुल नाटक फैलाए है। जा, जा, तई नैहरे जा। जब नैहरे जाए के मूड होला तो ऐसे कुल नाटक फैलावनी। अभी ना कहू सबसे कि अपने मन के चले गए, तू ही कहत हू जा नैहरे जा, तब जात है हम। आ जा रे भतार काटी जा, हम नाई कहब केहू से कुछ। तोरे घत है कि आग मुहारे दुआरे कर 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 करी कि चार मनई सुने, आपन इज्जत अपने लई ली। अच्छा ठीक है, तब जात है बूढ़ी अम्मा, लेकिन मुँह लेके पहला लावे के ना पठेवे का बताइत है। हाँ, जाओ, तू वहीं मरी जायु और आई जायु, नाई तुम्हें पूछब, जाओ।